अरे प्रणाम बाबा। कल्याणमस्तु बच्चा, कल्याणमस्तु। बोलो, क्या समस्या है? अरे बाबा, हम जिंदगी से बहुत परेशान होइ गए बाटी, यही नाते आपके शरण में आए बाटी। आप हमें अइसन आशीर्वाद देतेन कि हम रातों रात अमीर बन जाई बिना कुछ कहे। बहुत थक चुका बाटी बाबा, हमरे ऊपर कुछ कृपा बनावे और हम जहिया रातों रात अमीर बन जाई। अमीर तो बेटा बन जाओगे। हाँ बाबा। ये तो मेरा वचन है, मगर एक परीक्षा से गुजरना पड़ेगा आपको। कैसन परीक्षा बाबा? एक परीक्षा मैं आपका लेना चाहता हूँ, अगर उस परीक्षा में पास हो गए, हाँ, तो चैलेंज है, रातों रात मैं आपको अरबपति बना दूंगा। ठीक बाबा, हम अमीर बने के लिए कौनो भी परीक्षा से गुजर जाब। ठीक है। परीक्षा लें, आदेश करें। ठीक है, ये कॉपी लो। हाँ बाबा। और ये पेन लो। अच्छा बाबा। बिना इसका कवर खोले इसमें लिखो जय श्री राम। लेकिन बाबा, बिना एकर कवरवा खोले हम लिखब कैसे बाबा? अब ये तुम समझो ना कैसे लिखना है। बिना इसका खोखा खोले जय श्री राम इसमें लिख दो तो मैं जान लूंगा कि परीक्षा में पास हो गए। नहीं बाबा, बिना खोखा खोले तो हम नहीं लिख पाउब बाबा। अरे, तब परीक्षा में फेल हो गए फिर। चलो, दूसरी चांस मैं आपको देता हूँ, दूसरा परीक्षा। थोड़ा इनके लिए भोजन लाओ तो, दूसरी परीक्षा लेता हूँ आपसे। जरा सबर करो। देखो, पहले रुको। हाँ बाबा। मैं आपसे परीक्षा ले रहा हूँ, परीक्षा में पास हो जाओगे तो मैं अमीर बना दूंगा। बिल्कुल बाबा। ये रोटी है, ये सब्जी है। हाँ बाबा। बिना हाथ लगाए, बिना मुंह डुलाए इसको खा लेना है, पेट भी भर जाना चाहिए। अरे बाबा, लेकिन बिना हाथ लगाए हम मुंह डुलाए खाब कैसे का? अब सोचो कैसे खाओगे बिना हाथ लगाए, बिना मुंह डुलाए? बाबा माफ करें, लेकिन हम बिना हाथ लगाए और बिना मुंह डुलाए तो हम एका खाए न पाउब। बस रख दो अब। अब ये समझ में आ गया आपको कि बिना हाथ लगाए मुंह डुलाए खा नहीं सकते। नहीं बाबा। तो ठीक उसी तरह है, बिना कर्म किए फल नहीं मिल सकता। जब कर्म नहीं करोगे, मेहनत नहीं करोगे तो अमीर बनोगे कैसे? बात तो सही है। सोचो पहले, छोटी सी चीज है ये, इसको रोटी और सब्जी इसको खाना है, आप बिना हाथ लगाए खा नहीं सकते। कर्म प्रधान विश्व कइ राखा, कर्म के आधार पे भाग्य बदलता है। जब आप कर्म नहीं करोगे तो अरबपति कैसे बनोगे बच्चा? बात तो सही है। पहले ये सोचो। सही कहत हन बाबा। तो इसीलिए कर्म प्रधान है, कर्म करते रहो, फल की इच्छा देने वाला दाता राम बैठे हैं ऊपर और सबकी देख करते हैं। उनके यहाँ देर है मगर अंधेर नहीं है, ऐसा मत सोचो। कर्म करे के पड़े बाबा। कर्म तो बच्चा करना ही पड़ेगा। बजाय 14 घंटा मेहनत करना पड़े, मेहनत से पीछे मत हटो। इसलिए कि स्वयं कृष्ण भगवान भी कहे हैं, न रहो न निराश करो मन को, कुछ काम करो, कुछ काम करो, जग में रहकर कुछ नाम करो। जब आप कर्म करोगे तो नाम अपने आप विराजमान हो जाएगा। अच्छा, मतलब कर्म करब तो नाम होए? ना, अरे कर्म प्रधान विश्व कइ राखा। अच्छा, वो कर्म करो बच्चा, जब कर्म करोगे भाग्य अपने आप बदलेगा। ठीक बाबा, तथास्तु, ठीक। कल्याणमस्तु, सदा सुखी रहो। जय हो बाबा। जय जय श्री राम। जय श्री राम। ठीक है बाबा, अब आज से हम खूब मेहनत करब, चल। बस बस बच्चा, मेहनत करो, अपने आप भाग्य बदलेगा। ठीक है बाबा, जय श्री राम। जय जय श्री राम। जय श्री राम। आजकल के बच्चे ऐसे हैं, सोचते हैं बिना मेहनत किए फल मिल जाए। अरे पहले तो मेहनत करना सीखो, कर्म करोगे फल अपने आप भगवान देंगे। तो आज के युग है, मेहनत करना लोग नहीं जानते, सोचते हैं फल ऐसे मिल जाए। कर्म करो, फल अपने आप मिलेगा। चलो, जय जय श्री राम।